दखिनहा। का हाल चाल बा? तोहरे जैसन आही बाटे है बहिन। काहे, का होई गा? बूढ़ा हमरे बहुत किचाहिन करत हिन, का करी? अरे किचाहिन त करबे करत है बुढ़िया, तबे त हम अलग होई गए। तू अलग होई गई हऊ, हम अटक के मरत हई। तबो तो पीछा नाही छोड़त बुढ़िया, जब देखा तब बरबराते रहत है। का करबू, उनकर आदतिये खराब बा। बूढ़ा ना जियइ देथिनी, ना मरइ देथिनी। का करबू बहिन, उहे हाल हमरउ बा। खाना वाना बन गवा? हाँ, खाना वाना बन गवा। कैसे आऊ है? अरे तनी धनिया के पत्ती ले आए रहे। काहे, अम्मा दुअरवा नाहीं रहीन का? नाही, दुअरवा नाही रहीन, तबे तो आए हैं, नहीं तो वहीं होतीन तो चाँव चाँव करइ लगतीन। धनिया के पत्ती हुई कोलैया में बा, जा उखाड़ ला। तोहरे अगर चुल्हवा में होई तो दई दो, नहीं तो वहीं बूढ़ा देख लेइहैं ना तो चिल्लाए लगिहैं, हम हुआँ उखाड़े ना जाबे। अब की बार तू धनिया ना बोए हऊ का? अरे नाही, वहीं लहसुन लगाई दिहे है। अगर तोहका लहसुन एक पत्ती की जरूरत पड़ी ना तो जाओ तोड़ लो। अगर हम ओम्मे से तोड़ के बनाई देब ना तो हमार बूढ़ा सब्जी न खइहैं। काहे? बुरा मत मानो, कहा थिन अम्मा कि मोटकी किहाँ के कौनो सामान ना लियावा कर। बूढ़ा ना, बूढ़ा कभऊ ना सुधरिहैं। अच्छा रुका, हम लेके आवत हई। घरे में केहू के देखते नाही तो कुछ ना कुछ चोरावे चली आवत है, हाँ? अरे चोरावे नाही आई है, पुरबहिया बाटइ। हाँ तो कुछ मांगे आई होबे, उ गई होई भितुहरी में आनइ। वैसे तोर मांगे के आदत जाई न। का अम्मा हमेशा हमका ताना मारत रहत हू? तोर कमवे वैसे बा, तोर चलिए वैसे बाटे, तो कहीं तो जाबे करबू। हियाँ कुछ मिली उली ना, बस चुपचाप चली जा, नहीं तो इतना गारी देब ना तो अबही कान बहिर होई जाई तोहार। अरे हम तो आए रहे तोहार हाल चाल पूछे। अरे हमार हाल चाल पूछे बिना बहुत लोग हैं नी, तोर जरूरत नहीं बाटे। चल निकल हियाँ से, जा अपने घरे दुआरे। अब दोबारा दिखाए जिन, सुन लिए। हम अउबई ना करबई। ला दीदी, तोड़ के मिला बा धनिया के पत्ती। आजकल तोहका दीदी पे बहुत मया आवत है, जैसे बाजारे से खरीद के लई आवत हू धनिया के पत्ती। अरे खेतवई के तो है, हम मिल बांट के खावई चाही। अब ओनहु के कबो कबो हमरे घरे आई कौनो चीज, आ हमार उनकरे घरे चला जाई। कौनो जरूरत नहीं बा ओकरे घरे कौनो चीज अपने घरे लियावे के। काहे अम्मा इतना गुस्सात हू? इतना गुस्साब ठीक नहीं बा। तो ओका जनते ना, एक नंबर के पिचाली बा। अच्छा ई सब छोड़ा अम्मा, खाना लियाई, खाबू? तोका देखात नहीं बा, अबे हम नहाए धोए नहीं है। जा धोती उती ले आओ और पानी भर, नहाए ले। ठीक बाटे, जात है। बहुत देवरान जेठान मिली जुली है इन्हीं, जब झगड़ा होई ना तब पता चली। एक नंबर के कपटी बा उ। चली नहाए धोए ले। और बहिन दखिनहा चलबू बसंत पंचमी नहाए? चली तो बूढ़ा के मारा ना चल पाउब। काहे? अगर तोहरे साथे चलबई तो बूढ़ऊ जइहीं तोहरे साथे, और देख के हमका जरिहैं तो हम जाइन ना पाउब। अरे तो तू अपन अलग गाड़ी मोटर से चलू, सथवे जाए जरूरी बा? हमहू चलबई। ए बहिन, तोहरे बूढ़ा ना एक नंबर के झांखर हईन ही। अम्मा से पूछ ले, अगर ओन्ना जइहीं तो सब केहू साथे चला जाए। अरे तो ओनहू पूछिहैं ना कि दखिनहा जात हईन कि नाही। हाँ तो बोल देबे ना कि ओन्ना ही जात हईन। और जब बोल देबू कि नाही जात हईन ना तो ओनहू साथे चलिहैं। ऐसा करा, सोचत हई ही कि बूढ़ा से झूठ बोल दा तू कि हम एक दिना बिना नैहरे जात हई ही, आ तीनों जने चल के उहीं मेला में मिला जाए, आ दिन भर मेला वेला घूमा जाए, रात भर उहीं पंडाल में अपन कीर्तन भजन किहा जाए, खाना वाना तो उहाँ भंडारा चलते ही रहत है, मिल उल जाए, खाए पी के उहीं आराम किहा जाए, फिर सुबेरे दिन में मेला वेला घूम के शाम की आवा जाए। अरे जात रहे हैं नैहरे, लेकिन कहिन कि ठंडी में नहीं जाए के जरूरत है, गर्मी में जाए। कहिन कि खाना पीना के बनाई, ठंडी में दिक्कत होत है बूढ़ा के। अरे एक दिना बिना कह दिया कि हमरे अम्मा के तबीयत नहीं ठीक बा, जात ही देखई। अरे बूढ़ा जान जात ही नी दीदी सब। अरे ई दहिजरक नाती जब से मोबाइल आए बाटे ना, तब से हर खबर हर जगह पहुंच जात है, केहू के कौनो उ नाई रहत है। हाँ सही कहे बहिन, जब से ई मोबाइलवा आए बाटे है ना, घर बैठे चुगली करे में बहुत आसान बाटे है। चलत है बहिन, नहीं भाई बूढ़ा हेरत होइहैं कि कहाँ गई, कहाँ गई। हमहू चलत है बहिन। कहाँ घूमत हऊ महारानी? इतना चर्रउआ घाम भवा बाटे है, ऊपरे पाट डाले हो तो पूरा सूख जाते ना। जात है। गई रहू पंचायत करे, हमका पता बा।